ई का हो, ई तू चला आए मारे हम्मे? अरे तो अब रक्षाबंधन बांध वांध उठा, अब अपने घरे चलो। गजब का नरक करे बाटे हो, भी रक्षाबंधन बांध के। हम सोचे रहे ना भैया, हम 2-4 रोज और रह ली नइहरे। वैसे अब हम नइहरे वैसे नहीं रह पाई ज्यादा दिन तक। अरे कितना पायु आयु हो? हाँ, वो तोरे जुमा लगला है, चला आया ना, कितना पायु आयु हो। देब ना एक चवन्नी, हाँ। हमरे बहिनिया तो रखौनिया बनैया जैसे पाई तैसे अपने अपने मर्दन के जेबी में घुरियस दिही रुपया। और रह दो, तोहरे घर का संकार होई, हमरे घर का ई कुल संकार ना है। हमरे घरे बान्हो तो अपने धरे रहो, जौन पाओ। हाँ, नहीं तो रिस लागत है, चला बान्हे रुपया तू। ई मेर मर्द हम कहूँ नहीं देखेन, मने रखौनी हम बान्हन मिला हम, नइहरे पान हम अपने नेकचार। हो चला आए हुआँ से ससुरारी से मोटरसाइकिल उठाए के, कितना पायु आना है। अरे लई चलबू घर में, पानी वानी पियबू, कैसे खड़ियाए कहीं बातचीत करबू? अरे कुछ लड़का सन लड़का सन ला हो, चार ठो भाई भतीजा हैं, लड़के अभी छोटवा रहे हैं, जब कुल जवान जुहान हो जाए तो चाहे लाए चाहे ना, लेकिन अब जब तक छोट हैं तब तक लड़का सन भाई हमरे घर में लेके आवा करो नइहरे। अरे लई ली है हाई। हाँ, टुटही बतासा चाहे खुरमा। कैसे जान गई यार? टुटही बतासा तो ना, लेकिन खुरमा जरूर लई ली है हाई। अच्छा चलो कोनो बात ना, खुरमा खाए के बहुत तगड़े मन रहा हमार। लाई चलो मुकरा ले बाबा। ए, और सुनत है, एक बात पहले बता दी था, घर में हमरे हाली का मेहरायो ना। ई का यार? मने तुम देखी था कि हमरे द्वारा नेक राख लिए रहो, तब घर में जाए के सुतारे रहो, बता दी था ना कि साली रखो, भाई रखो, हमरे भौजी, भौजी हो जाए राख लियो। अभी देखे ना, अपने घर में अपने भाई के राख लिए रहो तू। वहीं आए के साली वाली तमाम ही सरह जरह, हाँ, हमरे भौजी लोग के राख बैठो। हद है भैया, मने तोहरे भौजी ओजी से हमार दाल गली? हमरे भौजी ओजी ना दाल गली, वही तोहरे भाई हुअन से दाल गली, गला तो लिए रहो। वो कुल यार गंदा आदत हमार नाई है, हम कुल विचार के नाई है, हम कुल से बहुत दूर रहित है। जब आपन बियाह होई गए, जेका मिलक रहत मिल गए, तो हम का करे दूसरे के ताकी झांकी यार। अच्छा चलो तू पानी वानी पियाओ, सिखावे लू बहुत हम। नहीं कहूँ ना सिखाई, मर्द ऐसन घोड़ा हुए कि लगाम हरदम कसे रहो, तब सही रहिया हुए, ना अपने मन का हो जाइए। तो ना हो जनेउआ निकाल लियो और पकड़ के कसे रहो है लगाम घत। जब कुछ सुना बुना बागे तब ऐसे करब, जानो कि नहीं, वह जनियो कान में लपेट देब तोहरे, ओकरे बाद वह पकड़ के खींचब घोड़ो के लगाम आयस। आओ, आओ हाली, देखो पीछे उसको सरा ना दियो, छुट्टी पाई जाओ। हाँ, एक से एक जने हैं, रखौनी हम बान्हन अपने भाई के, चला हमार रुपया आने। अरे यार, हम तुहाँ आने आया हई। अब बान्ही भूनी भय हो तो चलो अपने घरे, और कहो। अभी तीन छठी परी है, का बोला, अभी जन्माष्टमी परी, हम अभी घुसकम नहीं। एक दाईं जो कैसो ससुरे से निकरे के पावे नहीं, तो ये हर त्योहार नैहरे मना के तब घरे जावा चाहे नहीं। देखा थे रे बहिनी, है कैसे मैं ये पीठ पीछे में आने चला है, मने जीजा तोहरे एकदम बौरान है, वहर रखौनी अभी वरान है कि चला आए तुरंत है। अरे तो का भा दीदी, जीजा चला आए, अपनो टहल लिहिन, तब और का, जीजा उजा आवत है तो नीक लागत है। अब देखत ही सढ़ुआइन लोग, मने आएन तो तोहरे लोग से भेंट मुलाकात होई, अब तोहरे दीदी के देखो बत कही। आ नहीं जीजा, नीक किहा, जब ऐसे मन कहे हमरे लोग का देखक तो चलावा करो। ओ लियो, देखो, ई मेहररुआ बेकार हो गई, ई सढ़ुआइनियन के अगवा। तनी हमरे ओरिया मुँह करो तो। तनी तू हमें छोड़ के हमरे बहिनियन के ऊपर निगहिया कम रखो, जानो ना, हमरे मझिलकी माई और छोटकी माई के बिटिया हुए। बना दी हैं, नहीं सोचे कि तू दामाद हो। काहे, उनके लोग के बिटिया हुए, उनका इज्जत हो तो नहीं बना दी हैं। सीधी सी बात, तू बना हो हमें कती, हम बनी है तू कती, तू हमें ताको हम तू हैं। उन्हन का जहाँ होइहैं, तहाँ उन्हन का अपन मिलिहैं, उन्हन का तो उन्हन का तकिहैं। उनके तो जनिक ताके तहार अधिकार नाहीं है। हम तहार मेहरारू होई, हमें ताके का अधिकार है, ताको। तो यार, तुहैं तो दिना रतिया देख देख ताक ताक कचान रहित है। साली लोग, सढ़ुआइन लोग कहाँ रोज मिलत ही? अरे हे, अच्छा, तोहरे दोनों जनी बड़ी खतरनाक देखात हो नास बे। इतना तमीज नाहीं है कि पानी वानी धई के जीजा लगे वैसे डोल जाल करी। पकड़ी माई वही जीजा का आगे एकदम पकड़ी, ये भगवान, खड़ी होइके तकाई के निहरवावत ही कि निहारो हमें। पानी दे के आँखी सोलते हो जाओ, कौनो जरूरी है कि जवान जुहानी हो खड़ी रहो सामने जीजा निहार? कुतुइनियो लोग तो तुहैं, तोहरे लोग के निहारे लगिहैं तो हमें बेकार लागे लागब। अच्छा, मने ई बताओ कि सलियवन में तू लगबू, पहिले आपन मुँहा देख लियो और साली लोग का मुँहा देख लियो, कितना गोल मटोल बरोबर चेहरा उनके लोग का है। ए हैं, घिउ का लड्डू टेढ़ो मेढ़। आपन मेहरारू नीक लागे के चाही सबका, चाहे एक आँख का कानी हो तो का। हमें तो तू नीक लागल, चाहे एक आँख का काने हो जावा जाए। तू हमार अमानत हो, हम तहार अमानत हो, जाने दूसरे का अमानत देख के ललचाओ ना, उन्हन के जहाँ बियाह गौन होई, जहाँ जइहैं, तेकर अमानत हुआ। अरे तो अभी जब तक बियाह ना होता, हमार अमानत हुआ। देखो, ई कैसे हो? मने मनन तहार अमानत कैसे हो गई? बियाह हमरे साथे भा, सात फेरा लिया, सेनुर लगाया, लई गा जमाल डारी के। ललचा कान कहाँ, कान मेहरारू ललचात हैं, उन्हन आने मेहरारू हुए, कहियो ना कहियो उन्हन के बियाह हो जाई, और जहाँ कहूँ होई, उन्हन के जहाँ बैठा होई है, तेकर हुए। अच्छा साली लोग, ई बताओ कि तोहरे लोग के ऊपर हमार हक नाई है? ए, तनहन कह दे रे, नाई, कह दे। हक्कवा तो जीजा नाई है, दीदिये के ऊपर है तहार। अरे, तू तो बहुत ही, एक ठो पुरान कहावत नाई चला है, कहत कि साली आधी घरवाली, वही के नाते जीजा बुझौली बुझावत है, तू नाई बुझ पावत हो। साली आधी घरवाली, अब लई जा चार रोज खेहन के गांड फाट जाई तोरे लोग का। अरे यार, तनी तमीज से बोला ही साली लोग के सामने, का का बकत हिउ। रह दे, मुँह से निकल जाला, आदत है जब। जीजा, अपना इतना सुंदर स्मार्ट रहो, कान कैसे बड़की दीदी के पसंद कैले रहो? अरे बस बस, वह हमहू सोचत रहन। तनी हे हरामजादी लोग, हमरे मर्द के सुंदरता निहार के उन्हें नजर आओ ना जानी कि नहीं। वह वैसे तोरे लोग के छिनरहवा जीजा हुआ, मेहरारू से ना मिलके साली से मिलके मारा चला है। चुपाई मार मार पानी दे दो, पी लिया। ओकरे बाद इन्हें हम बताई दिए बाटी, हम त्योहार दुइ ठो और आवत बा, निपटा लेबे तब जाब। आपन जाए आए। तो जीजा, जब जाता हो तो हमरो दोनों बहिनियन का लिहे चलो, टहरि आई तोहरे यहाँ। दीदी कहीं रहे दिया जा, दीदी के मनो नाहीं कहत जाए का। अरे हमार साली साहिबा, हम तो ये चाहता है, जब तहार दीदी नाहीं जाती तो चलो, एक जनी अगवा बैठ लिहो, एक जनी पिछवा। अरे बा, मने भला भा एकदम मेहरा हो का? लाज ना शरम ना हया। मने बताओ, ये उंगली कहा था अगवा बैठा ले, उंगली पिछवा। मने मोटरसाइकिल पर साली का केउ आगे बैठा का आज तक ले गया है? अरे तो केउ नाहीं, सरऊ लोग ले गए होइहैं तो हम तो ले जाब। उ झिन भरे के लड़का ही का के अगवा बैठा लेबो? तो हम ही का अगवा बैठा लिया करो जब इतना मुँह है सालियन का। मने बताओ, साली बैठ सकत ही, मेहरारू आगे ना बैठ सकत ही। अब आज के तारीख से आगे हम मोटरसाइकिल बैठा के लेके जाल करे जो कहूँ चले हो। मने उनके लोग कुंवार ही, आगे बैठ लिहे तो दुनिया उतना नाहीं हंसी। तू साड़ी सूड़ी पहिन के आगे अगर बैठ जाबू तो जे नाहीं ताकी तेहू ताकी। हाँ तो नीक, हमार वीडियो वायरल हो जाए, जाने कि नाहीं? वीडियो वायरल होत नाहीं है, हो जाए तो अच्छा रही। कम से कम यही बहाना तू हमारे आगे मोटरसाइकिल बैठा लेबो तो हमार वीडियो तो वायरल हो जाई। मर्द बहुत हरामी हुआ था, हमरे मेहरारू के आगे नाहीं बैठा सकता मोटरसाइकिल। कि बैठा के ले जाओ, चार मनई देखे तो उनका गाँड़ फट जाए। यार, आज तू फटावत बहुत हो। ए, तनी दोनों जनी पानी दो, ऐसे फुटो। लिया जा जीजा, पिया जा। आहा हा, ई कवन सेंट मार का हो जीजा, पूरा मस्त होइ गन। अरे बाप हे, आराम से दीदी, तनी दूरे जा, दूरे जा हो, देखो, हमरे मर्द सूंघत ही। अरे मने दीदी, तहार आँखों के बटन, मने हम जीजा कब सूंघन, दूर से महकत हवे। सही में जीजा बहुत महकत हो, सही। हाय रे बापा, ये बा चल के मझिलकी माई या छोटकी माई से कहित है, इन्हन दोनों बियाह गौन हेरा हो, इन्हन मर्द सूंघत ही, वो हमार। हे जीजा, आप पनिया पी लियो ना, और ई मेर सेंट वेंट ना मारी के आवा करो, बहुत महकत हो। हाँ जीजा, एक बात कान खोल के सुन ले, कह दी था कि सेंट फेंट ई वाला मारी के आओ ना, नहीं इन्हन तू ऐसा लासा लस रही है, एक मिनट नहीं छोड़िए, दिन भर सूँघिहैं। हे छोटकी, आओ चली धाय उठा लिया जा, निकल चलो जीजा के साथे। वह तो हमहू सोची थे राही भर सूंघत। हाँ चली टहरी, आज बहुत रोज भा है, जब दीदी जा ही नहीं चाहती, दीदी चलती तो नीक रहा, अब ये जही नहीं कहा थी, तो बिना दीदी एक चल टहरी आवा जा, जीजा तो है ही, हाँ। अब और का, जैसे दीदी वैसे जीजा। जीजा तो आखिर अपना हुआ। जीजा हो जाई तो हमरे लोग अपने बैग में कपड़ा उपड़ा धई ले, लेके चलो, जाने हो, हम अम्मा अम्मा से पूछ ली था। हरामजादी लोग ऐसा सेंट गमकाए बाटा है कि यहीं तो लोग सुंघासी लागत, सुंघे लासा ऐसन है, छोड़ू नहीं। अब कुतुनी लोग रहिया भर सुंघत जाबू, अब हूँ ऐसे दिन रतिया लसे रहबू यहाँ घर हूँ। अगर इन तोरे तुझे लेके गए तो चाहे इनके मूड़े बैठ के जाए पर तो हम बैठ के जाब। जाओ, जाओ साली साहिबा लोग, जाओ, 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 तैयारी बनाई लो, सढ़ुआइन लेके जाब, अच्छा रही। चलो हाली हाली निकल चलो, जीजा मुँह से निकला तो धाय उठा लिया जाए। हाँ, वह तो, नहीं तो अब जीजो प्लानवा बदल जाई। जीजो प्लानवा दीदी कह बदली, वैसे नहीं बदली। चलो धाय उठा लिया जाए। ओहो, सलीवा सलीवा करे हो, जाके दोनों जनी तैयार ही, मारी गच्च होई गए मारी खुशी के मेहररुआ। अब चलो, अब चली थामू, जाए जौन होए। और जतो राही तुम्हें सूँघे कोशिश करी दोनों जनी, तो लुआठी खोस दे दोनों जनी नाकिम। अरे यार, हम तो चाहता है तू चलो, हाँ, एक के साथ दुई फ्री। कहानी का भाई, अभी साली साहिबा लोग लग तक ना आई, सोचे रहने एक जने का सोने की झुमकी दे दी, एक जने क हार। ई कैसन जेवर गहना लिहे अठारह बाबू? लागत है देता मन हमें का, काहे से मेहरारू ढेर सरियावा निक लागत ही। रुको, बन्हा बताई था। ओहो, यही कहे रहन दोनों सालिस कि चली आयो। का बात है, बहिना दिखाए परी। अब वह चाहत ही कि देर कई का आवे, बस दच्चिदुरी उनका बहिनियो यहीं फाटी परे, जौन हमरे मेहररुआ ही सगा लकी। यतना कोरही मर्द यहाँ रहो, बन का खबर ली था। का हो, ना निक लागन का? अरे, ई का लिहा हो? अरे वाह, कहो, ई कुल झाना झपाना के का कति लिहे ठाड़ हो? कुछ दाल में काला लागत है। बाप रे बाप, ई तो बहुत बुरा फंसी गन। जौन सोचे रहन तौन नाई भय, दच्चिदुरी हमार मेहररुआ फाटिन परी। दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम सुने रहन, लेकिन ई नाई जाने रहन दाने दाने पर लिखा है पहनने वाले का नाम। अब हो साफ सुन के बात ना निकलत है, के का कति झाना झपाना लिहे ठाड़ हो? अरे यार, ई तोहरे रहा, तोहरे, तोहरे। जानियो, तू ही करती लाइन है। हले आओ, चुप्पे से धई लियो। अच्छा, तू बहुत होशियार बनत हो। जब देख लियन तो हमार हुए। और नहीं वन्हने दोनों बहिनियन का हमरे तू देते चुप्पे से, हम जानी था। अरे, साली तो खाली कहे भरे का आधी घरवाली होत ही यार, असिल की तो तू ही हो। अरे, हम यहाँ नाते ही लइका ठाड़ होई गए रहन कि तहार बहिनिया देख ना लेना छोड़ लेती हमसे कि जीजा हो, हमरे पे तहार आधा हक है दियो, काहे से कि साली आधी घरवाली का हल्ला सारे पुरन के जमाना में मनइये कर ले रहे। उन्हने सारन के जमाना में कुल होत रहा होई। हमरे लोग के तो खाली कहे भरे खाए, कहाँ होए पावत ही। हाँ, हाँ, ई नाते तो है खाली गए कि कहाँ होए पावत ही। होई जा तो ज्यादा निक रही नहीं, होए पावत नहीं, नहीं, चाहो तो होई जा। देख लियन तो हम ना बढ़ने खोई जात। अरे तो वह तो कही था यार कि उन्हरे पुरन के जमानो के बुढ़वे टुढ़वे सारे पुरखा पुरनिया कुल चलाए रहे कि साली आधी घरवाली, उन्हन का फट से होई जात रही, वही तो चलाए रहे सार, अब तो कड़ी मशक्कतों के बाद ना होए पावत ही, और उनसे ढेर चौकन्नी अपने मेहररुए होई जात ही। हाँ, तो का जाने रहो, पुरन के जमानन के मनइयन के साथ जमानवा उड़ गया, जाने हो, उन्हीं लोग के साथे चला गए। अब साली आधी घरवाली सोच के कोशिश ना करे, नहीं तो जुतिया जाबो, लतिया जाबो। हलो, लियो, पहिन लो तो तोहरे रहा। अच्छा, पहिनावे तो कैसे लागेन? अरे, बहुत खूबसूरत लागत हो, कनों में की गटइयों में की। बताओ, देख लेन तो हमार होई गया, नहीं तो देते हो। अरे यार, ई गलतफहमी तू निकाल दे, मने हम बौरान हई, अपने मेहरारू उद्योग से हो आने के दई दी। अब जा, कहाँ सोच लिहू तू? हम बस फटाक से तोहरे लगे फोन लगा के तुहें बोलौही वाला रहन। कि तोहरी मझिलकी माई, छोटकी माई बिटिया न जान पाओ, से पहिले आओ, लइ लो यार, कुछ सामान ला है, तैसे तो तू पीछे से आए परू। अरे चलो, तू हमें चरखा ना पढ़ाओ ना, चरखा ना पढ़ाओ, अपने मेहरारू के चरखा ना पढ़ा पाई, होशियार मेहरारू परख लेथी। तू उन्हने के मकसद से खड़ा रहे हो, तो जब हमें देखेउ तो अब उहे वाली है कि हमरे बदम रहा, हम पाई गए, लेकिन ई कुल करेउ ना, बताइ दिया था, घर आपन उछिन्न ना करियो। छिनरहवा जीजा में अपन नाव ना धराओ, तनी इज्जत से रहो। अब चल के चलो चुपाई मार के, वो ये अगवारे पिछवारे आया रियंगो ना, चल के घर में घुसरा रहो, ठीक है, हमरे निगाह के सामने। चलो यार, तू तो मार शक में मर जाबू। अरे यार, एकदम से तू जूही चावला लागत हो, हंसैलू तो एकदम ऐसे। हाँ, हमार सकलिया बचपन से जूही चावला से मिलत रहा। अच्छा चलो। अब यहाँ नाई साली लोग का मुलाकात है तो और कहूँ तो होई। यही जुगाड़ में ही कुल के रहा हुई है, आए पर हम। हे हमार भाई भतीजवा, कमेंट में बताया सुंदर लागे थे कि नहीं। देखिए, कैसे हमरे बदम रहा पाएंगे ना, वही बहनियन का हमरे उठा के देता है, बड़ा छिनरहा है तोरे फूफा, जानते हैं तोरे लोग, और ना जानो तो जानो, मने बताओ, हमरे देवरानी के राख लिए रहे, निहायत हाँ। तो मने यहाँ के मने इनका राखे में टाइम लगी तो ससुराल हुए। अच्छा चली था जाइए, का कुल जतनी आए दी नहीं, हरदम कहानी के टाइम का पहने रही अड़बंग लागी। और हाँ, हमार भाई भतीजवा, एक ठो सूचना दी था भी, आगे कहानी और तनी भर देख लिहो। यह सूचना दी था ना कि हे, उ कमेंट आवत है कि बहुत बड़ा वीडियो बनाती हो, नींद आने लगता है, तो यह सोचा जाता है कि दो वीडियो दे, लेकिन तनी छोट दी। स्टोरिया थोड़ा ही माँ हाली से समेट दियो, मजो आई और हाली वराई जाल करी, मनोरंजनो हो जाल करी। और बड़ा स्टोरिया हींचो जानी जानी तो नहीं ठीक है, सही कहा था आप लोग। अच्छा चलो आगे का मजा उठाओ। हाँ, अब ऐसे कोशिश करी जाए दो वीडियो देवे का। बहुत बड़ा खींचे कोनो भलाई नहीं है, छोटा रही, वही में कहानी हाली से समाप्त हो जाल करी, मजो आई। अरे हो देख रे छोटकी, जौन कनवा का गटइया हमरे लोग का जीजा देवे रहे, दीदी पहिने ही रे। हाँ। चौंक गई दोनों जनी का, तोहरे लोग का मिले ही के रहा, तब्बे मुँहे बन गए। अरे हाँ दीदी, जीजा हमरे लोग का दियो करे, कितना सुंदर है। बहुत रद्दी धोखेबाज जीजवा है, दे दीस दीदी। कुतुई नहीं लो आ गई, तोहरे लोग का बियाह गौन हुई, तोहरे लोग के दुल्हा हम फुसला लिए, हम उठा उठा दिया तो कस लागी? मारे पर मारे चुट्टी पाइबू, हमार घर ना बर्बाद कर, जानी कि ना, हम तोरे दोनों जनी घर बर्बाद कर देब। तोरे लोग तो दो मिला एक मिला एक के फिर दोनों जनी, हम तोरे दोनों जनी फैले, हमार डबल फायदा रही। ए बाऊ दीदी, हम तो बाऊ नाय बर्दाश्त करब कि हमरे दुल्हा के और हमसे छीन ले, और तू? हम हो बाऊ। हाँ, तो मने जाना हमरे ऊपर का बीती जो हमरे मदद छीन लेबू। हे बाऊ दीदी, माफी दे दियो। हे बाऊ दीदी, हमहू माफी दे दो बाऊ। सही बात तू कहत हियो। हाँ, तो एका जाने रहो, केहू का मर्द केहू से अगर छीनो ना, तो मरत ही, तेहू मर्द छीन के बदला पूरा कर लिया। नहीं दीदी बाऊ, कुल ना करे, हम चाहित हमार दुल्हा खाली हमरे रहा, केहू का और नहीं, उनके बंटवारा नहीं होए दिया। हमहू बाऊ। कुतुनिया लोग जैसे तोर लोग के खला वैसे जाना हमरा खलत रहा। दलिदरिनी लोग, करिनिया लोग, छिनरावा जीजा हुआ तोर लोग का, बच के रहो उनसे। ए बाऊ दीदी, जानत हियो, अब की जीजा कुछ वैसन कुछ चाल चली न होशियारी लगाइन ना हमरे लोग से, तो जानत हियो, ऐसन लपेटुआ लाए के उखाड़ के तूर के लगा दे पूरे देहिया मा कि मुड़क बरबक झुसवा उसवा जौन है मोछिया ओछिया जे पकड़ी है चबरी जाई नोची डरिया अपन हुआ। हाँ, लई अब लपेटुआ, वही कपड़ा वपड़ा महिया बरवा महिया मोछिया ओछिया महिया आँखी बरौनिया रौनिया कुल ये का होई जाई उनका। अब तो जनी है कि हाँ, सालिक पटावे लायक नाई है। थोरे को हम नाई दी है लपेटुआ वा। अच्छा लपेट उठिया।